यार ठेकेदरवा आ जात, बसवा देख लेत तो हम चला जाते घरे। हाँ? कब आई ठेकेदरवा, कोनो पता ही ना है सारे के। फोन लगाए ना तो कहा था आधा घंटा में आई जाओ। भाई देखान ना, कल एक जने आए रहे, 80,000 देत रहे। यार दे रहे 50,000, लेकिन शायद ठेकेदरवा आ जाए तो चूतिया, जियावन कहने की चूतिया बन जाई। ए, चुप रहो, आवत है, आवत। ए, आ गए। और ठेकेदार, देखो, आए बस। हाँ, ठीक है। तो दमामा का दिए थे? 50। 50? यार, ये जियावन कहीं ना कि कम से कम 2 लाख के पास है। जियावन के कहे तू अइबे करे हो। जियावन है ना, नहीं तो जियावन अब तू मार के भगाए देते। बताओ कितना देबो, सही से हिसाब बताओ। 60 देबो अब। 80, 80,000 कल दे रहे हैं। अच्छा, चलो, 80, हाँ, चलो। 1 लाख रुपया। चलो, तब 1 लाख रुपया। ठीक है, सुबेरे आके कटा लीजिए।